अरे जल्दी जल्दी चलो यार। अरे यार चौकीदार। हाँ साहब। अभी कितनी दूर है? अरे साहब, दूर कहाँ बा, ई तो ईंटा बैठ गया। अरे मैं इसकी बात नहीं कर रहा हूँ, थाने की बात कर रहा हूँ। अच्छा साहब। हाँ। अरे यार चौकीदार। हाँ साहब। यहाँ अजीब अजीब सब नाम रखे हैं। बताओ, जिले का नाम चूल्हेबार रखे हैं। चूल्हेबार साहब? हाँ। साहब, जौन बा, यहाँ चूल्हे बरत है के? और गैस जौन बा सरकार देहे बा सबका, गैस ना बरतिन का? अरे यार, ये बात नहीं है, उसका नाम है, जिले का नाम है। और बताओ, थाने का नाम जो है, हाँ? जानते हो? नहीं साहब। नहीं जानते? नहीं। रिश्वत नगर है, रिश्वत नगर। रिश्वत नगर? हाँ यार, अजीब अजीब सा नाम है साला। साहब, सब रिश्वत लेत हिन का? अरे यार, हमको क्या पता, कभी आए हो कि नहीं? नहीं साहब, हम तो कब्बो ना आए। तो वही दशा तो मेरी भी है। और बताओ, तहसील का नाम गायब नगर है। हाँ? गायब नगर? हाँ यार, यही तो सब गड़बड़ हो गया। अच्छा साहब, सब गायबे रहत है का? अरे यार, हमको क्या पता, हम तो पहली बार आए हैं। अच्छा। चलो साहब। फिर देखते हैं थाने में कैसे क्या चल रहा है। चला साहब। चलो। अरे यार चौकीदार। हाँ साहब। ये नौकरी भी ऐसी है कि सरकार कहाँ कहाँ यार ट्रांसफर कर देती है, ढूंढते फिरो, ढूंढते फिरो। बताओ, ये कभी आया नहीं इधर और मालूम नहीं, और कब से चल रहा हूँ, पता ही नहीं लग रहा कहाँ पे है। साहब, सही कहा। हाँ? अच्छा यार चौकीदार, ये बताओ। हाँ साहब। कि तुम्हारी तनख्वाह कितनी है यार? साहब, हमार तनख्वाह 1500 बा। 1500? हाँ साहब। और बच्चे कितने हैं? बच्चे साहब 12 ठे। हाँ? अरे यार, तुमने तो पूरी क्रिकेट टीम ही खड़ी कर दी, 11 प्लेयर और एक एम्पायर। हाँ साहब। वाह, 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 बहुत तरक्की करोगे बेटा, बहुत तरक्की करोगे। चलो। अरे यार चौकीदार। हाँ साहब। ये बताओ। हाँ? शराब वराब पीते हो? हाँ साहब, कभी कभार पी लीत है। अच्छा। हाँ। कभी कभार? हाँ, लेकिन साहब, हाँ? बनाए पीत है अपने हाथे। हाँ साहब। अबे चौकीदरवा साले, हम दारू बंद करवाते हैं और तुम दारू बनाते हो। अबे पैंट, पैंट। हाँ साहब। अरे साला सब, ये क्यों गिरा दिया? इसमें मेरा सामान है, टूट जाएगा तो। अरे साहब, हम दारू ना अपने ताईं बनाए सिर्फ, हम बेचित ओचित ना है। अच्छा, अच्छा, ठीक है, उठाओ फिर, उठाओ सामान उठाओ। क्या, कैसे कैसे लोगों से पाला पड़ गया यार। अबे जल्दी कर ना। अरे साहब, मैं साहब डांटत हैं, ये तमाम दारू। अबे रख, जल्दी कर, जल्दी कर, वो साले शाम को काम आती है, बहुत टेंशन रहता है, समझता नहीं तू। अच्छा साहब। हाँ, जल्दी करो। साहब, सुटवा दीन जाए तो। चला। चला साहब। यार, क्या बताएं, कैसे कैसे आदमी से पाला पड़ जाता है। चलो, जल्दी चलो। चौकीदार। हाँ साहब। लगता तो है कि आ गए हैं। हाँ साहब। साहब भी बैठे हुए हैं। हाँ, साहब बैठे हैं। आओ। सर, जय हिंद। जय हिंद। जय हिंद सर। जय हिंद। आओ, बैठो। सर, मैं जय सिंह इज्जत नगर थाने से आया हुआ हूँ यहाँ ज्वाइनिंग के लिए। पता है, पता है, आओ बैठो। साहब, सामानवा? सामान कमरे में रखो। रख दो। ठीक है साहब। वाले कमरे में। और सर, आप ठीक ठाक हैं? हाँ, ठीक है। तो सर, हमको हल्का बता दीजिए अपना। तो ठीक है, तुम्हारा हल्का जो है न्यू कबीरपुर लगा दिया जा रहा है। नहीं सर। हाँ। हमें ऐसा थाना, ये हल्का दीजिए जिसमें ज्यादा झोल हो। हाँ, ये झोल कहाँ ज्यादा बनता है? ये झोल कहाँ ज्यादा बनता है? तो कहीं ज्यादा बनता है। झोल तो कहीं नहीं ज्यादा बनता है। अरे सर, मैं ये झोल की बात नहीं कर रहा हूँ। हाँ। कहाँ ज्यादा क्राइम होता है, वहाँ दीजिए। तो ठीक है जय सिंह, तुमको जो है हल्का नंबर 3 जी। रड़ुआ नगर में ड्यूटी दी जा रही है। तो क्या सर, रड़ुआ नगर में साले सब रड़ुए हैं का? अरे नहीं जयसिंह, वहाँ सब रड़ुआ ही नहीं है। तो? उस इलाके का नाम है रड़ुआ सिंह। ओहो, अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ बाकी ज्यादा रड़ुआ नहीं है, वहाँ दारू ज्यादा बनती है, बहुत दारू बनती है। कितनी बार जाकर मना किए, लेकिन कोई मानता ही नहीं। अरे, तो हम आए हैं ना, हम दारू बंद कराएंगे, हम। ए साहब, बड़ा चूहा है कमरवा में। इतना देर कहाँ लगा दिए यार? अरे साहब, बहुत चूहा रहे साहब किहन। अच्छा। हाँ। अच्छा चौकीदार, ये बताओ। हाँ साहब। तुम्हारे शर्ट में बटन वटन नहीं है क्या? साहब, बटन तो बहुत रहा। हाँ। लेकिन 10-12 बच्चा है हमरे पास ना, दतवा लाए काटा करा थिन। ओह। ये साला क्रिकेट टीम खड़ी कर दिया इसने। कर दिया है। एक एक बच्चे ने एक एक ले ली होगी। हाँ साहब। अच्छा चौकीदार। हाँ साहब। हमको साहब ने रड़ुआ नगर इलाका जो है दिया है। अच्छा, अच्छा। हल्का नंबर 3 में। 3 में। तो चलो हम लोग वहाँ चलते हैं। साहब, हाँ? ये पूरा गाँव रड़ुआ है बा का? अरे नहीं यार, रड़ुआ नहीं, उसका नाम रड़ुआ है। अच्छा, अच्छा। गउँवा का नाम है। ऐसा ऐसा गाँव है, हाँ? हाँ, उस हल्के का नाम रड़ुआ है। चलो चलते हैं रड़ुआ नगर में, देखते हैं क्या होता है। ठीक है साहब। चलो। अच्छा सर, हम अपने हल्के में जा रहे हैं। ठीक है, जय हिंद। जाओ और अच्छे से काम करना। ठीक है सर। ठीक साहब। कोई शिकायत नहीं आनी चाहिए। ठीक, आपको शिकायत का मौका बिल्कुल नहीं दूंगा। ठीक है। मेरा भी नाम जय सिंह है, जहाँ जाता हूँ तहलका मच जाता है सर। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। चलो। अरे चौकीदार। हाँ सर। जल्दी चल बे, तुम तो जैसे मुर्दा हो गए। अच्छा ये बताओ चौकीदार। हाँ साहब। ये यार दारू किस किस के यहाँ बनती होगी? साहब, हम तो पहली बार आए हैं। वही तो यार, यही तो दिक्कत होती है पहली पहली बार जहाँ जाने पर। हाँ साहब। अच्छा देखो, कोई गाँव वाला मिला है, हाँ। तो उससे बात करो। हाँ साहब, वही पूछो, वही पता लगे। हाँ, चलो। ए, रुक, रुक। कहाँ साहब? इधर आओ। साहब, इस पूछा जाए तो। अरे तुम पूछो ना। ए, बता किसकी किसकी यहाँ दारू बनती है? साहब, एक बात। हाँ। ये राम रतन थे। हाँ। वनही एकर कुल का धंधा करत है, बाकी सब बंद कर दिए। राम रतन। राम रतन। तुम तो नहीं बनाते हो? नहीं, हम साहब ये दारू वारू ना बनाई। का करने के लिए ले जा रहे हो इसको? अरे, ये तो हम ले जात है, बारिश वारिश हुई है ना, तो भीग जाए। ओस रहे, टाटी वाटी छान वान, छप्पर छाप कामे में आए। ठीक है। तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम? हाँ? जतन है। जतन। जतन राम रतन। हाँ। तुम्हारा भाई है क्या? साला ये भी तो नहीं बनाता है। पटीदार। यही है, ले चलो साहब। अरे। ऐसा है, सच सच बताना। हाँ। सही बतावत है साहब। नहीं, जेल में ठूस देंगे, ये समझ लेना। अब साहब, हमरे केउ हइये ना बा, हम रड़ुआ हई। हाँ। और उनके अपन हईन करे वाले, अपन बनावत बेचत है। और खबर पक्की? हाँ, खबर पक्की बा। और खेती बाड़ी हमरे बा, हम अपन अपने खेती बाड़ी में कइ के खाए लीत है। अच्छा, अच्छा। ठीक है, जाओ। जाई साहब? जाने दो, चलो राम रतन के यहाँ। राम रतन है? हाँ, उसको धरना है एकदम चपक के। ठीक बा साहब। हाँ, पकड़ो साले को, दारू बंद कराओ। हाँ साहब। और क्या? आओ, जल्दी आओ, जल्दी आओ भाई। अरे, ये क्या कर रहा है? कुत्ता हो गया है क्या तू? साहब, हाँ। यही महकत बा। यही महकत बा? हाँ साहब। अरे तो चल पकड़ जल्दी। हाँ साहब, यही महकत बा। आ जा, आ जा, जा, जल्दी आ। ये घुस। चली देखी काव करत है। हिला पानी, हिला पानी, अब हम चली कौनो दूसर काम देख ली। नहीं, नहीं, चला, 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 हम जौन बा एका तैयार करते हैं। हाँ, हाँ, ठीक बा। ए, रुको। का हुआ साहब? ए, राम रतन कहाँ पे है? साहब घरे ना है। क्या? घर पे नहीं है साहब। अरे, लगता है झूठ बोल रही है। अरे, तुम झूठ बोल रहे हो, घर पे होगा। नाही साहब, गा है बाजार। अरे, चुप रहो, बार बार वही बात करती हो। चौकीदार। हाँ साहब। एक काम करो, घर में तलाशी लो इसके। नाही साहब, काहे हमरे घर मा आल बा, घरे वरे ना है वह। कैसे नहीं है घर में? ये साहब। हाँ? बहुत नीक लागत बा। चुप। नीक लागत तो का करबा, खाई लेबा का? खाए ना लेब साहब, ले के चले जाए। ऐसा करो कि अगर ये ज्यादा टिर पिर करती हो, हाँ साहब। इसी को ले चलो। हाँ। और बंद करो, चार सोटा लगेगा ना, हाँ। तो अपने आप कबूलेगी। और इसके पीछे रमतना भी आएगा साला। हाँ साहब। हाँ साहब, इनका लेकिन छोड़ब ना हम। पहले घर की तलाशी तो ले ले। जी साहब। नाहीं साहब, हमरे घर मा है ना। चुप रहो, चुप रहो। साहब बाजार गए तो ना, तो मानत है। बाजार गए, बाजार गए, वही बार बार कर रही, बाजार क्या लेने गए हो? हमको पता लगी वो दारू बनाता है। नाहीं साहब, दारू वारू ना बनत है। ये साहब, ऐसे ही नहीं लागत बा। अरे तो क्या करोगे यार दूसरे की औरत को? तो साहब, ये झूठ बोलत बा ना? हाँ। हम चेक करी? घर की तलाशी लो। ठीक बा साहब। नाहीं साहब, घरे ना है। हमें हाथ ना लगा, हमार तबीयत खराब हो जात है। औरत। अरे साहब, ये तो बड़ी दबंग औरत है यार। हाँ साहब। एक काम करो, यहीं खड़ी रहो चुपचाप। हाँ। दो सोटा लगेगा, तुम्हारा दिमाग सही हो जाएगा। चल देख, जा। नहीं साहब, है ना। अरे है कैसे नहीं? जल्दी कर, देख। अरे साहब। हाँ। अरे मतलब दारू बनवत बा। अरे कहाँ? अरे साहब, आवा ये बा। पकड़ा साहब। उठ, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। साला इसी का तो हमें इंतजार था, तू दारू बनाते पकड़ा गया है ना। चल। अरे साहब, अबे चल। अरे साहब, अपना पिए ताई बनावत देखा साहब, ये देखा। बेचित ना साहब। साहब, भट्टी उट्टी तोड़ दिया। तोड़ दे, तोड़ दे सब। सब तोड़ दे। अरे साहब, ना तोड़ा साहब, ना तोड़ा। और एक काम कर, ना चल, साहब, तोड़ा। चल, चल, चल। चल थाने से, चल। दारू बनाते हो। छोड़ दीजिए। अरे चल। अरे साहब, ना मारो। अरे भाई। अरे साहब, अब ना बनाओ। तुम्ही को तो मैं खोज रहा था। हाँ। अरे हरवा कहत रही ना, हाँ। हमरे है ना, हाँ। क्या आ गई? अरे साहब, छोड़ दिया। अरे साहब। अब ना बनाओ, अरे साहब। हे साहब, हे साहब, छोड़ दीन जाए। हे साहब। काहे छोड़ दी? अरे साहब। हे साहब। हाँ। अरे कुछ साहब, ले लीन जाए, छोड़ दीन जाए। अच्छा लाओ, 1000 रुपये निकाल। 1000 तो ना बा साहब। अरे जवन कुछ बा पहले निकालो का। अरे साहब, बहुत गरीब मनई है, छोड़ दिया साहब। अरे हाथ गिन ले साहब। अरे साहब, छोड़। चौकीदार। हाँ साहब। लो गिनो। अरे साहब, छोड़ दे, बहुत हाँ, छोड़ दे रहे हैं। साहब, 700 बा। कोई बात नहीं यार, रखो जो मिल गया। साहब, ये बा ना। हाँ। ई मेहरुए हमार मलकिन हुए। हाँ। ये धरत उठावत है, अब जवन कुछ बिका रहा है, ये तना मिला बा साहब। अरे चला, कोई बात नहीं है। अब साहब बनाऊ ना। क्या? अब ना बनाओ साहब। अरे नहीं यार राम रतन, हाँ? दारू बनाना बंद मत करना। अच्छा साहब। हाँ, तुम्हारा भी खर्चा चलेगा हाँ साहब। और हमारा भी खर्चा चलेगा। हाँ, बिल्कुल दारू बनाना बंद मत करना, ठीक है ना? हम ऐसे ऐसे आते रहेंगे गश्त पे, हमारा भी कमीशन देते रहना। जी, जी। जाओ, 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 बिल्कुल जाओ। नमस्ते साहब। हाँ, ए साहब, चला। चल, अबे इसको कहाँ ले जा रहे हो? हाँ, साले। क्या हुआ? मेरी औरत को क्यों पकड़ रहा है? अबे तू कितना बेवकूफ है, चल। साहब, लेकिन नहीं हुआ। बंद मत करना।